आइत है, 10 मिनट में आइत है। ए, रुक बे, ए, रुक, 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 रुक बे। ए, तौलिया। का बे रांडिया? बे, ई साला दोस्त के साथ। हाँ? चलो बे, चलिए वीडियो बनाओ बस। अरे, एक साला दिमाग वामाग सही है ना सही है इसमें? काय, काय? देखो तो बात करी था न। अरे, बात बाद में कइ लियो यार, रात में करा जाती सब बात बात। चलो, चलो, आज। कहाँ चली बे? वीडियो बनाओ, चला जा यार। वीडियो बनावे? हाँ। कौन वाला वीडियो? बस पिक्चर वाला। पिक्चर वाला? हाँ। तो हम वायरल हो जीबे? हाँ, इससे बतवा तो वो देखी कहीं तो वाह। अच्छा। चलो, आओ, चले। चल, चल, चल। ये जूता लाद ले। जूता तुमका लादे लगे तो का? पहिरा जाती का, लादा ना जाता है। अबे ले चल, ये न घिस जिए, सब पकड़ जूता। अभी लेके आए हैं 500 के, घिस जिए, ले चल। साला एकदम पगला है का, था जूता थमाई दी। चलो। पिक्चर बनावे जाते हैं, जब हम वायरल हो जीबे तो हमका लोग पहचाने लगे। अबे का कहा तो? भोसड़ी मार दे तो मूत मरियो, जहाँ हो रहे सब दोबारा फोन न करे, बता दी। हमका रोके ओके ना, हम जाए तो अपना काम करे। ऐसा है? हाँ। गुर्रवा जो है डोड़ा वोड़ा काटा तो पता मिला चाहिए, ओका बुलाई लिया जाए। हाँ, चल नहीं जाए। जुतवा लाए, तो हाथों लिए न, ही मार के कहूँ घिस ना जाए जुतवा। जाए, जाए, साला बड़ा हाँ, गुर्रवा के पास जाए तो उनका बुलाई लिया। अरे यार से चलो, यार से तो मन मना जी होते से चली। अबे हम यही में से जीवे। चल, चल, तेरे चक्कर में हम आए थे। चलिए, आनी फर्जी नहीं है। फर्जी में नहीं है तो। आओ। अब ये ठूठा इतना बड़ा है, काजे चले गड़िया में घुस जी तो ऑपरेशन हुई है, काजे चले देख के नहीं। अपन देखे अपन, हम तो अपन देखे हैं। हाँ, तो चलो, सही चले हो। अरे झुर्रा दादा, आज पपीता उठा, पपीता उठा तो। पकड़, मार के देख। ये का हो? ये तो मिला हुआ। ए, झुर्रा दादा। हाँ, हाँ, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का कर रहे हैं गर्मी में, है फालतू ये सब काम करत हो? गर्मी में? तो गर्मी तुम्हार नहीं है? कहाँ गर्मी? हाँ? कौन गर्मी? अरे घमवा निकला है, अति तेज है, यहाँ फलफलात है पूरा जमीन हुआ, तुमका दिखाई नहीं देत है। बहुत बढ़िया है। ये सब का करत हो? आओ चलो। जूता कहाँ है हाथ में लियो भैया? हाँ? जूता। अरे झुर्रा दादा, इनकी कीमत बहुत ज्यादा है। हाँ, तो ये हाथ में लेके थी? हाथे में है ना, इका पहन के चली तो सब घिस जिए ना, तो पैदान। तो जूता काहे खरीदे रहा? पैसा लिए होती, जेब में दे होती। जाना तो चीन से मंगावा है, अरे, चीन। झुर्रा दादा, ये फैशन है लौंडन की आजकल। अरे, फैशन नहीं, फैशन है तो बड़े बड़े हैं आदमी। बंदर चाले लेके। ये जूता पे, इससे ज्यादा कीमती जो है जूता है, पहन का। अरे हम इका चीन से अरे मंगावा। कहाँ से, लंदन से, चीन से मंगाई का पहिरा? इका पहिर, इका से बात हमसे करो। इका पहिरो। हाँ, तो अब बताओ, चलियो ना चलियो, ये बताओ। बताओ, अब काहे खातिर आए हो? वीडियो, चलो, पिक्चर बनाओ, पिक्चर बनाओ, चलो चला जाए। पिक्चर बनाओ? हाँ, ये दिलाया। इनका जूता पहले तमीज नहीं है, और उसके बाद में का तो पिक्चर बनाओ, तुम्हारे घूम बनी है। देखो, घूम घूम करिए तो घूम। हाँ, तो घूम ना करो, घूम ना करो। हाँ। हम कॉमेडी बनाई ली था। मैं कॉमेडी बनाए तो जाओ, कॉमेडी बनाई लो फिर। तो चलो फिर चली। तो हम काहे के हो जाए भैया? हम अपन बनाई ली माँ। का बनाई हो? अरे हम बनाई थे आज। देख ले रे गोलवा, कहाँ बनाई ले? देख, वो पड़ा अबे है। तीन मेर बना था बे, तीन मेर। अबे तीन हाँ, मेर बना था। एक ऊपर, एक नीचे, एक बीच में है, तीनों छील देते हैं, हाँ? अरे भाई तो। हाँ, तो तीन में बनाई थे, खेत में। तो हमरो लोग के बनाई देते। हमरा कहाँ लाग बनाई दी? अरे नीचे लाग। पता ही था। अरे हिया ना आई है। खेतवा के बारे घर के हम मजाक करते हैं। अरे हमरे ई तो ये मैं बताओ कि खेते में है? घर के पिछवारे। नहीं, खेते में बताओ। हाँ। अब हमरे में उम्र के तगीजा नहीं देखत हैं और जौन है या कहीं नहीं, कहीं नहीं। बताओ, या देख, हाँ, देख। जौन है, निकाल के। जिनका करत है। हाँ, निकाल के लेके आए हैं, बेची। चलो, चलिए, वीडियो बनाओ। तुम हमका काम है, ये बताओ पहले। पैसा, तुम्हार फोटो अखबार में ही धका धक। पसीना चुआवे दो। कै पैसा मिली भैया? हाँ? बस। कै पैसा? अरे, जतरा वीडियो बनाई ले हो, उतरे पैसा मिली, टेंशन न दे ले। धका धक, दे धका धक। धका धक, दे धका धक। दे धका धक, तुम्हार लुंगी फुल हो जी, तुम्हार लुंगी फुल हो जी पैसा। अच्छा। हाँ। ये छोड़ दी क्या कमवा? ये सब छोड़ो। अच्छा, छोड़ दी? छोड़े में कुछ ना रखा है। चलो आओ। चलो। चलो आओ। हम पैसा ले लेबे अब। हाँ, चलो, चलो। तो का करे के, बताओ? चलो, हम बताई तो दे, उधर चलो यार, तो बताई। पैसा देहो ना यार, हमारी माँ अगर उधर अरे, 2-4 रुपया निकालो तो निकाल। देखी। निकालो, नोचो। अबे यार, जेब फटा रहा, गिर गो कहूँ। लुंगी जो नहीं फुल है, ये पैसे टेंशन न लियो। हमका कुछ धोखा लागत। धोखा नहीं लागत है, धोखा लागत है, तुम लोग जो है, हमका हाँ, तो रखे रहे। जान लो। हाँ, तो चलो। चलो। कहाँ बनई हो? जंगल में बनावा जी। जंगल में नहीं जीबे हम अकेले। जंगल हाँ, में। जंगल में चलो। बोले का? अरे दादा जी, वहाँ बात कर ली। बोले के चलो यार, हाँ। तुम सीरियस बर्बाद आदमी मैदान में सब काम करते हैं, तू यहाँ जंगल में ही चले आए। जंगल में ही चले वहाँ काम करे। भाग जाओ, नहीं तो धरब कस के। अब बर्रा और मार दे ढीला, अब भाई ये भागत है, जब लोग सोचिए। अरे, हनुमान बन गए, हनुमान, चलो। कहाँ उड़े लगे? ये उड़े लगे। हाँ, अरे, ये उड़ गए। हैं? अब भाग चली। ये सारे आए मालूम बजैया। बजैया, हाँ। कहाँ? बजैया उड़ाई दिया होते के। नहीं तो बंदर। बजैया उड़ाई दिया हो तुम। हाँ। तो ये जो है, तुम्हारे लोगन के ये बदतमीजी वाली बात नहीं ठीक है। हाँ, गलत तो देख पाए हो। हाँ, तो ढीला वैसे से आवा रहा पूरे लंग से। अरे, हम पता कुछ नहीं करा हुआ, हम लोग कुछ नहीं करा हुआ। हाँ, दिमाग आउट हमार ना करो। ऐसा ना जाने जान हाँ। हाँ, तो बहुत मारी। अब भाग जाओ, नहीं तो हम तुम्हारे भाई खस के कटबे। हाँ, गोड़ हाथ काट लेबे। हाँ। नहीं, हम नहीं जैसे, हम नहीं जैसे पिक्चर बना भाई। तुम लोग 420 का तो हमरे साथ। काम होगी, बांध ले, बांध ले। चल लेके चल, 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 भाग, भाग। जहाँ नौकर लिहर हैं, हाँ, तुम देखो, भैया, तुम मत, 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 मत। चल, चल, भाग, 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 करे, भाग। हाँ, यही चुआरे आए हैं। ये चुआरे आए हैं। कहाँ से सारे आए हैं, न जान न पहचान। और चले आवत है। अरे यार, अब तक चौथबैधा है, हाँ। कहीं तो वीडियो चलो बनवाई लिया जाए, नहीं बनवाई, बनवाई, वो आवत है। हाँ। और उनका अब बांध दो कि लुंगी उनकी, हाँ, ठीक है? ठीक। और तुम जैसे मेरा काम करो, तो मुझे डोला उठा लेके निकल जाओ। ये वाह दोस्त, बहुत बढ़िया आइडिया बताया, टेंशन न लियो। भाग उससे, जल्दी जा। आओ तुम झुर रहो, तब आज हम तुमका बताई हम। अंदर जाओ यहाँ से, तब तो बड़ी बात। आज काम नाई करे दिन है, तो हम का बताई, मोबाइलो वाले से फोन किए तमाम कि चलो ये बात हुआ। हेलो। अब बताई थे हम। हाँ। केवाचे अब्बे लगाई थे तब जान पई हो। अब्बे केवाचे लगाई थे, रुक जाओ। आई थे, आई थे, आई थे, आई थे, 10 मिनट में आई थे। हाँ? मैं रुक बे, ए, रुक, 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 रुक बे। अबे, रुक बे, रुक, रुक। अबे, लुंगी कहाँ ले आते बे? मार चाहिए तुमका, तुमका सब के मार डरबे बताई थे। ये ज्यादा परेशान ना करो, तो हम मार डरबे बताई थे। ते करे रे काम, ते काम करे रे। भाई लेके जा, भैंस का आज को खइहे कटिया। भैंस बड़े हरामी है। चल, हमको ना आई थे। ये भी काट है। चल आज। है आए? हाँ, दे यार। चल हमहू लेके दुई बोझू का हुआँ पहुँचाई दिया। अबे तूने चक्कर में हम पगला गए। चल, चल। हाँ। का बता सारे, चल।